भगवान, ई हम अपनी अँखिया से काव देखित है, काव नाहीं देखित है भगवान। ई हमार बनवारी बेटवा काव करत है? ई सही न सही आय बतिया कि गलत आय? हमका कबो न पूछे हैं माई, खाए पियो कि ना खाए पियो, माई कैसे बाटिउ कैसे नाहीं, मरत अहा कि जियत अहा, हमका कबो ये फुटहू आँखी ना लखे होइहैं। मेहरारू का जान पड़ता है, छाए छुआ पेश बैठा है उनका, नहीं तो पेटे के पानी हिल जाए एक्को। मेहरी के ताईं जान छिरकत है, मोटकना भतार काटा जौन बाटी, मोटकना भैंसिया गदहउ, वो मार मनसेधू क पाइ गए हैं, चंगे चढ़ी हैं। बतावत हैं उछिन्नी कटऊ कि तू माई हमार जिंदगी बर्बाद कइ दिहो, हमार जिंदगी बर्बाद कइ दिहो। बताओ बहिनी, हम उनके जिंदगी बर्बाद कइ देहेन? हम काव कहेन जौन उनके जिंदगी बर्बाद होइ गई हमरी ताईं? जात ही कहूँ कुआँ इंदारा लइ जा, बुड़ भरा के मरि जाबे, इनका जिंदगी बनि जाए। उछिन्नी काटू बनवरिया के। जौन मनई कहत चाहे तना बिटिया बेटा भरा जरा हुए घर में, सरबस भरा जरा हुए, बुढ़ापी बेरा ना साथ दीन, तो कौने अर्थे का बिटिया बेटवा? तो वह निहा दिया हमरे बनवारी बेटवा का। हम बुढ़ाइ गएन, तब हम उनका जिंदगी बर्बाद कर देन। जब तक जवान रहेन, कइ के देहेन, सब जने खाए, घूमे, अड़िलाने, नान नान रहे, अंडा सब सिए सिए इतना बड़ा बड़ा कइ देहेन, तब तो ना जिंदगी बर्बाद भय। अब मेहरी का मुँह देख लीन चार दिन से, अब इनका जिंदगी बर्बाद कइ देहे, उनका जिंदगी हम बर्बाद कइ देहेन। बनाइ देब जिंदगी, काहे घबरान है, हम जिंदगी बनाउब, चिंता ना करे, उछिन्नी काटू बनवरिया हुए। बहिनी वही गवनैया के से निहा दिया है कि बेटवा तउ पालेउ बुढ़ापिया के खातिर, बेटवा तउ पालेउ बुढ़ापिया के खातिर। आइ गई पतोहिया छोड़ाई दीस नाता हो, आइ गई पतोहिया छोड़ाई दीस नाता। बहिनी, जब तक आन के घर का ना आई रहे, तब तक तो वह आपन है कि हमार बेटवा बिटिया है, हमार पैदा है। आ जौने दिन से आन के घर के आई गई, वही दिन से जान लिया कि बेटवा आन के हाथे बेच दिहु, वही दिन से जान लिया बेच दिहु। वही लइके आई ससुरे से, हम उनके माई ना आई, वह यही उनके माई। फिर वह बड़कई माई बन जात ही, हम तो छोटकई माई बन गएन अब। तो वैसे बहिनी हमार पतोहिया के ही बाय, वो बड़कई माई बन गई, हम छोटकई माई होई। वही लइके आई ही नैहरे से अपने, नैहरे से लइके आई ही मनसेधू। यही तो मनसेधू पे इतना हक जनाए आए, नहीं तो ऐसा ना जनाउती। मोटकना भैंसिया गदहउ, कसम का रखत के आँसू रोवत हैं, वैसे हमार मुँह के भाखा लाग जे, वहू रोइहैं भगवान चाहिए, राम चाहिए, ऐसे रोइहैं वहू। उन्हों के भगवान एक ठी औलाद देहे हैं, एक लकड़ी वहू पैदा किहे बाटी। वही ना बुढ़ैया तो बतलाब का हो मोटका, मरि ना गएन तो कह दियब का हो गदहउ, काहे के रोवत अहा? मुँहे पे माटी न पर गए, सब चाहे, सब उत्तर का जवाब धरे रहबे से। दियब इनका भैंसिया गदहउ का जवाब, चिंता ना करें। अरे अम्मा गोड़ धरी, और भले है अम्मा, बहुत दुखी लागत है, का बात है? खुश रहा बहिनी, अच्छी तरह से रहा। कहाँ चटकीला बहिनी, कहाँ बहरियानी है? कोनो काम है का? अरे अम्मा, का बताई, कहाँ बहरियानी है, कहाँ ना है। तोरे घर कलिया आई रहन, तोहार बेटौना पतोहिया देखेन। का जनी का करत रहे खटिया पे दुइनो मिलक मुँह हम मुँह जोड़ के। हमारे शर्म के मारा लौट गए अंगनवा में। बड़े जनी रहे, बड़की जिज्जी रही। हम कहे ना लागे हमारे जेठऊ, अब का जाई जेठऊ उनके लगा। यही से ना गए, तुसे पूछा ना, तू कहू देखत ना है ना, का हुआ था हरी। अरे चटकीला बहिनी, तू ना जानबू का करत रहे। अपनी मेहरी का सेव संतरा अंगूर खवावत रहे मुँह में मुँह जोड़ के। उनके मेहरी दुबराए गए हैं, दुबराए। बहिनी हो चटकीला, चक्कर आवत है उनके। उनका चक्कर आवे वाली शरीर देखात है। तनी मोट यहाँ गहचैया है से, मोट के भसीड़ भए हैं मोटाई के। उनके चक्कर आवत, चक्कर। कहा थी हमरे चक्कर आवत है। का कहा थी अम्मा? का कहा थी बड़की जिज्जी? हमरे चक्कर आवत है। दुबराइ गए बाटी, कमजोरी आइ गए बा उनके। अरे या हमरे राम, तनी मोट यहाँ देखे में हट्टी कट्टी बढ़िया लागा थी। उनके चक्कर आवत है, आवत आवे तोहरे सबके आवे, देखत है एकदम झुराइ के मिर्चा होइ गयू कि उनके चक्कर आवत है। ए चटकीला बहिनी, हम तो जवान यही जवान, हमरे चक्कर ना आवत है, हम जवान यही हो बहिनी, तू ना जानतू, हम का कहिए तू जवान यहाँ, तोरे कवन चक्कर आ चुक्कुर आई, तू तो वैसे खा पी के मोटानी है, जांगर बा तोहरे, तू देखे में पातर है बस, तोरे अंदर खून बहुत है, तू भरतू है, खोखलू ना है ना। ऐसा कहत है हमरे माँ बेटौना जो बहिनी कहत है, पतोहिया ना कहे कि तू भरतू है माई, तू देखे में जनात हू दुबरानी है बस। बताओ बहिनी, हमार जीव नहीं मानत, हम अपन चला फिरा करी थी, हौरा भौरा करा करी थी, तो हमका कहिए तू जवान है। अपनी मेहरी कहिन, हमार मेहरी दुबराइ गए बाय, हमार मेहरारू दुबराइ गए बाय, से चल ना जाता, एकरे हाथे गोड़े में दर्द दिया है। यस यस तो बोल बोली ही। अब बहिनी सुबेरे काल, काल सुबेरे के बात ही आई, जानू, ये हमसे काल से हमरे खाना नाहीं हजम भवा एक कवर, कि एक कवर दाना हजम भा हुए। काल से मेहरी कपड़ा धोवत हैं, बर्तन मांजत हैं, लइ जाए, लइ जाए। सारा टहल अपना करता है, मेहर पाहुन के घर मा आराम करती है। जानू, यस तो हमरे घर के दशा खराब है। अरे या मोरे रामा, यस बड़े जने निकर गए एतना मेहरी के गुलाम, एतना मेहरारू के गुलामी बजावे लागे। हम तो जनती ना रहेन अम्मा, यस बड़े जने निकरी हैं कि तब बड़की जिज्जी का देखी ना मांगत रहे कि तब अब बड़की जिज्जी का छोड़बे नाहीं करते यहाँ बड़े जने। कवन जड़ी बूटी सुंघाए दिहीं बड़की जिज्जी कि ऐसा कहम होई गए कि अब तुमका भुलाइन गए एकदम से। अरे चटकीला बहिनी, निकरे का का है, जहिन मेहरारू के कहम होई जाए, जहिन मेहरारू के बस मा होई जाए, अब उनका कुछ कह धाई दिहीं, उनका कह धराए के अपने बस मा कइ लिहीं भैंसिया हुए, गधे उ हमरे बेटवा का, तबे तो हमार बेटवा उनके कहम होई गवा, कराए धराए दिहीं उनका, उनके ऊपर कुछ किहे हैं, तबे हमार बेटवा हमरे कहे मा नाहीं ना, नहीं तो यस बनवरिया नाहीं रहा हमार, मतलब बनवरिया यस होई गवा, एकदम से नाक लिहाज धोए के पी गवा है, यस होई गवा है। का जानी ओकरे ऊपर भूत ऊत त ना करवा दिहिस मोटकी भतार काटी, एके हमरे कौनो विश्वास नाहीं ना। ई डाइनी के बिटिया है, डाइनी के। जब तक हमरे बेटवा के खाए न ले, तब तक ई डाइन न छोड़ के जाए। ई चलिउ ना जात कहूँ उच्छिन होई जाए, भतार काटी। चला का करबू अम्मा, का करबू? चला, अपन मेहरारू लड़का देखे और का करबू? ई तो सबके घर का राज का जाए। रोवा झंका झुराना, जाए द्या। दूसरे के तो साथे जात ना है ना, बहत बिलात ना, अपने मेहरारू लेके बहत बिलात है। का करबू, जब मेहरारू कहे होई गए, तब तोहार का ना करिहैं। जानू अम्मा, करिहैं तो है ये चटकीला बहिनी करिहैं, लेकिन अब तो भाई जौन दुख परा बा हमरे ऊपर परे है, बताई जल्दी हमरे ताक का ना करिहैं, लेकिन करिहैं तो है ये हमार कहवा। ऐसे वही केहे बाटी अपने बस मा, वैसे हमहू कराई धराई करबै। काहे चिंता केहे बाटी, हम अपन बेटौना मन का दइ दियबै भतार काटब का, अपन बेटौना मन के हथवा बेच न दियबै कि हमार बेटौना हमका फुटऊ आँखी न लखे। सब जौन कहे वह करे, वो नहीं के कहा करे, हमरे कहे में न रहे। अरे या मोरी माई, बूढ़ा टूढ़ा हमरे बनवारी जी के ऊपर जाती हैं, भूत करावे हैं, कराए धराए के अपने बस मा करबे हैं। और हम अपने बनवारी जी का कुछु नहीं कहे ही, ये जानती हैं अपने बस मा कैले ही। बताओ ले बहिनी, हम अपने बस मा कैले हन बूढ़ा टूढ़ा। और जब भगवान हमका सोच लिहन कि हाँ, अब तुम्हें दुख ना बदा, तुम्हें सुख बदा है, तो का करबू बूढ़ा तू? का करिहैं काजी? वही निहा दिया मियाँ बीबी राजी, तो का करिहैं काजी? जब हमार मन से तो हमका माने जाने लाग, जब भगवान हमार साथ दियत हैं, तो बूढ़ा टूढ़ा तू कुछ कह ना सकतू। हमार जा एक ठी पत्ता नहीं खुड़का सकतू। जा जाई ओझा लगवाए दिया, चाहे सुआ खा, ओसे हमसे मतलब नहीं ना। हमें भगवान है, भगवान बचावे वाला। तुम्हें मनई है, तू मनई के लेके चलबू, हम भगवान का लेके चलबे। बूढ़ा टूढ़ा ऊपर वाले का बहुत सताए बाटू बूढ़ा, तू और ना सताए बाटू हमका। ये सोचा थी से सब दिन पतोहिया का मरुआएन, गारी देवाएन, न खाए देहन, न पिए देहन, दो दो तीन तीन उपास के है, वैसे फिर बेटौना करे पतोहिया के जिया रखो। तो अब ऐसा ना करे हमार मनसेधुआ, वो नीक बेकार समझत है, वो नीक बेकार जानत है। ये बूढ़ा टूढ़ा बहुत काट के बाटी, बहुत गुण के बाटी, इनके हम जानी थी। जैसी यहाँ बस हैया यहाँ दुई जनी बाटी बढ़िया, उनके मनसेधु कमाता है, कमा कमा बैंक पे भेजता है, निकरुआ निकरुआ खाती हैं, उड़ावती हैं, जौन मन कहता है तौन खर्चा करती हैं, उनसे कौनो मतलब ना है, बूढ़ा टूढ़ा रखती हैं। समस्या हम ही से बा बूढ़ा टूढ़ा से, और क्या कुछ ना। समय समस्या हम ही से है, हमारे मनसेधु से, हमसे, सबसे बड़ी दुश्मनी हम ही से है। तब बदे हम का करती हैं, हमारे साथ इतना हमार गतिया करती हैं बूढ़ा टूढ़ा। अरे बूढ़ा, हम डेराई तना, जैसे अबहिन सबर संतोख रहा, वैसे सब दिन सबर संतोख रहे हमें। हमें इतना भगवान है, हमें भगवान हमार पार करिहैं। तोरे भरोसा ना है ना बूढ़ा टूढ़ा, भगवान के भरोसा है। आज हम, तू जानती है पियखन के है, हम पियखन ना के है। हम जब बीमार रही तो हमार मनसेधु हमार सेवा करे। आ बिहान का हमारे मनसेधु कुछ होई गए, अपने मनसेधु सेवा हम करबे। बूढ़ा टूढ़ा तू रहा दिया। हमारे एक ठी बेटा बा, जवन करे दुख दे तो सुख दे तो, तुसे कहे ना आओ। तू आपन देखा बस, हमार ना देखा। डरवाना डरवा होते हैं बूढ़ा टूढ़ा, बेटवा पैदा किहे बाटी, देखा बे ना हो कहे। और का देखबू, का देखबू? जौन तो देखावे के रहा, देखे के रहा, देख लियो, अब का देखबू? बेटवा पैदा किहे तो एक दिन सास बनब, पतुआ हाय, तोहरी ना लेकिन ना रहे, तोहरी ना आए पतोहिया हमार। यानी बूढ़ा टूढ़ा, जस तू करती है, हम तो ना करबे, हमसे ना करत बने। ई पतोह को हरदम लुतुरी लगा के बेटवा से मरुआवा करी हरदम 24 घंटा। यानी बूढ़ा टूढ़ा। अच्छा चला ठीक है अम्मा, इहे आइन पूछे बेनिया उहे डारे का है। हम कहन कई किलो बेनिया मंगाइ ली, तोरे खेतवा में डरुआ दीत। यही नगीचे तोरे मोटर वोटर रहा, सींचे के ताई सुविधा रहते, भले रहते। मंगा लिया चटकीला बहिनी, 2-4 किलो जौन डारत हुई अपन डार दियो। और का बताई, केतना डरबू, केतना न डरबू बहिनी बेनिया, तोहे लगावे के बात तू जाना। मैं तो खेतवे ना साफ के यही साफ करत ही। अब केहू जनी सुनत ही, केहू जनी करत ही, जात ही खेते ले, बाकी अले एतना साफ के यही, वहीं और साफ करब। तो बिहान उहान ले जोताउब बहिनी तो डारब। अच्छा चला ठीक है अम्मा, चलत ही हम अपने घरे, गोड़ धरी अम्मा, नहीं तोहार पतोहिया देखे तो जर बुताए कहे का जानी का चटकीली आई बाय बतलाती है। नहीं जा, चली जा बहिनी, जा जा, का करे हम तोका रोकी। बन बेनिया डरता खेतवा तो आई बहिनी साफ करवा लियो बिहान सबेरवा, नहीं तो अकेले हम कहाँ ले साफ करब। ठीक है अम्मा, फिर चलियो, छलुआ लिया घसिया उसिया साफ हो जाए। जाई हम देखी हमार बनवारी जी का करता है, बूढ़ा टूढ़ा यहाँ अपन छाई करे लगे हम खड़ी ना, हाँ नहीं। तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? अरे सैया, ओ सैया, तू हमार धोतिया धोवता, ना के धोतिया धोवता, लावा हम छाँट लेबे, लावा, तू रहा दिया हमार छाँटे का। ऐसे गली गली हमार बदनामी तोहार माई करती है। मोटकी हमारे बेटवा से टहल करवावती है, हमारे बेटवा से साया धोती छटवावती है, बर्तन मंजवावती है। अब तू हमार धोती छाँटे आवा बाटे, रहा दिया बस, हमार बदनामी अब ना करावा। हम थोड़ा थारा ठीक ठाक यही, लावा हम अपन कार कर लीता है, जानो सैया, तू बहुत परेशान ना हुआ हमारे पीछे। अरे यार, तू बताओ, जिंदगी में तो पहली बार हमें तोहार सेवा करे का मौका मिला बाटे। सब दिन तो तू हमार किहू, और आज हम तोहरे सेवा कइ दिया तो का दिक्कत है? हमें छाँटे दिया, हमें तू जिन बोला, जानियो, हमें छाँटे दिया, हम छाँट धोए के फैला देबे। जे ससुर हमका कहे, जौन मेहरारू कहिए, ओसे हम कह देबे कि बतावा, दुखे सुखे मेहरारू मनसेधू क न करे, मनसेधू मेहरारू क न करे, तो कौन ससुर आए गाँव देश के करे? के करे? हमारी मेहरारू, हमार मेहरारू बीमार है तो हम ना करब तो का हमार महतारी बाप करे? वैसा जुजबीनन जो के महतारी बाप लायक रहते, वह अपने पतोह के सेवा भात करत है, सब ही नाही करते, तो हम अपनी महतारी बाप के जगह हम करबे, हम करबे सेवा। के कहे इतनी हिम्मत यह है कहे वाली। देखत यह अम्मा, देखत यह, यस बड़े जने के लाज शरम नाय लागत यह है। बड़की जिज्जी के धोती धोवत हैं, बड़की जिज्जी के साया छाँटत हैं, एकदम से गुलामी न बजावे लागे मेहरारू के। जा मनई, जैसा है बस हइये है, नाक लिहाज सब धोए के पी गा है बड़े जने। सही में कहत ही रे ललकी, तै कहबी कहत यह बुढ़िया, यह मना कहता पीछे से मारी एक उछिन्नी काटे बनवरिया के करिहइयाँ टूट जाई। चले से टहलिया करे तो फुर्सत पाई जाए। तो वही लागे मोटकी के लतिया लतिया करवाई टहलिया। सही में ललकी हमारे यस दिमागवा कलियस खराब गया बा। कपड़ा धोइस, धोत है, बर्तन मांजिस, चूल्हा सैतिस, खाना बनाइस, सारा कमवा अपने कई डारत है। एका गदहवा का करौता नहीं ना कुछ। देखन नन खीस काढ़े चल रहा है, बंदरिया है खड़ी बा कैसे। भतार काटी मोटकी। का करबू अम्मा, का करबू? यही न मेहरारू के कहे में होई जाए, उहे मेहरारू का साया धोती छाँटे। तो वैसे बड़े जने होई गा है मेहरी के कहे में, तो मेहरी का साया धोती छटिया है ये। और काहे काबिल रह गा है, और काहे काबिल अब रह नाय गा है। माय का 5 रुपया ना कहा, यही घर ही में बैठ के मेहरी का साया धोती छाँटे बैठा है, और काहे काबिल रह गई है।